हेलो, हाँ, नहीं, उखारत हइन भैया, उखारत हइन। क्या मतलब कितना, दुइये बोझ का कमी बा? नहीं, ठीक बा, लेकिन एक काम किहो, कोन गोड़ लिहो, तो कोने पानी नाहीं पहुँचत, इधर खुरपी से गड़ी है वका। अरे, इतना मेहनत कीन जात बा भैया, तनकी मेहनतिया तुहूँ कइ लियो। कोने इतने में जानत है, चार कोने में है, 2-2 किलो भवा तो 2 चौक 8 किलो धान हुआ था। वह उखारत है एक दिन। हैं? और जौन बात तो था बेटा, कइ लियो, तुहूँ कइ लियो मदद। का? कइ लियो? हैं? कहाँ बात कर खेतवा? का? खेतवा का? हे, का दुल्हन, का बात है? हे, अरे रुक जा। आन बेरनिया, बेरनिया रुक जा, बाद में लगाई था ना, हाँ, हाँ, ठीक। बेरनिया उखारे का हमारा सबका कह रहे बैठा, कोई कैसे खेतवा में बैठी है? के? वाह, वाह, बैठी है। अरे, तू आज दिखाई परी है। अरे तो कहिया दिखाई परी, पहले बतावा। बड़ा मुश्किल है, चार दिन से तुम्हें कहा था ना हम। हाँ। और कहियो आज काल, आज काल तोरे अच्छा, घरे ये जाई बतावा, थे। जब क्यों किया वो कहे रहन, हम कहे रहन, उनके खिया बैठाए थे, उनका बैठ जाए, हम बैठाओ तो हाँ। चार दिन तोरे गेदहरा खिया के गेदहरा मिलत है हमें। और तू सुबह ही निकल जाती हो। बतिया भरे कि ना भरे तूसे? चार दिन घुघुरी हमार सड़ी है और चार दिन बकरी खाई से हमार, जानी हो। दुइया दिन में तोहार हो जात रहा, हम जब केहू के हम बैठावत है, अब तोहार बैठावत है, तोहार ना बैठवे, दूसरा के हम चला जाब तो बोलबा कि ना बोलबा? नहीं, बात ठीक बा, देखो पैसा हमें उन्हूँ के देक बा, पैसा तुहूँ देक बा, और पैसा के मामले में जानत हो। अब देखत हो, हर ये जान लिया कि हमका कहत रहे, पर सबका कहत रहे, अब की दूसरा के अब के भगवान तोहरे मुँहे लागे। जब ना, का? काहे मतलब के तुमसे बतकही करे ज्यादा? चार दिन तोहरे घरे गएन है। अब गेदहरा जौन मिलत बा, कहत है इनके खिया गएन, उनके खिया गएन, उनके खिया गएन, और जौन बा गिनाई ले रहो, बताओ तो। अच्छा, ये बताओ, जे पहले से कहे बा, ओकरे के हम बैठावत है, हम कान थोड़े रह गए बा, एक गाटा बैठा दिया, तो काल आओ, एक रात की तोहरा काज हुए लागा, तू दूसरा कह लिया, हाँ? तो काऊ करी आखिर, कई दिन इंतजार करी, बताओ तो, चार दिन हमार घुघुरी जौन बा सड़ी है, बकरी खाइन है, तो वहाँ चना मिलवाए रहन सारे, कहे बताओ। है, और गोहूँ घुघुरी रही है। तोहका ना जना पर धर दा, हमरा सब इनका बैठाई थी, का करे तू इनके खिया आवे लागे हुए? हम का करी? हाँ, का करे का आवे लागे? तू पैसा कमा जान, हम ना जाने। का? तू पैसा अब पैसा हम आओ क्या करे रहे हो? चल तू करे ना, चल। हमसे बताई नहीं। का? हमसे बताई नहीं, इनसे पूछा। इनसे बताई, इनसे बताई। हर साल ये देखते नहीं का? हर साल ये देखे से मतलब ना। मतलब तोहरे वजह से हमारे जौन बा की धान आने लागे, अब आके यहाँ लड़े लगी है। बैठवाओ अब ये जान लेके इतना ये जान ले, देखो, मारे देखो, वाला काम किया देखो, देखो, हाँ। मारे के बात ना करो भाई। देखो, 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 हाँ। ये लगाई लीन, हाँ। लेकिन अब काटे के ताए तू ही आयु, और जौन बाय, भले दुई मौनी ज्यादा दे दिए अब ना आओ, थोड़ा खिया काटा पीटे के ताए ना आओ, गणेश कटाया, पिटाया, सब कुछ कराया। अजब जमाना आए के बाद बताओ। गिरी ना है, बहुत ये जान लिया दुनिया में, बहुत जने खिया उबा जाब करा। देखो, किस कहा था? का बताई दिए नहीं भाई, का बताई? अब इनका का कहबे करे? हर अब समझा करो, काहे मतलब अपना ना करिए, दूसर के आवत बात ऊपर चढ़ लिए जावो तोरे समझ। चढ़ लिए जावो। और का करत तोहर ये जान लिया कि करे लाग। बताओ आखिर चार चार दिन हमार गोहूँ सार भिगोए रहन, बताओ मेहरारू हमार जौन बा छौंके रही है, जाने हो? घुघुरी चार दिन के घुघुरी हमार सड़ी और करुआ तो करे पे घुघरी न भेवैया, न करे पे इनका घुघरी सड़ी गई। और जाओ, जाओ, ओका माठा वाली से पूछो, माठा लेके आ रहे, सिखरन बनवाए रहे। सिखरन बनवाए रहन, जाने हो? खेतम न पहुँचे, सिखरन पहले इतना तो दानी तो है। कहे रहे हो, तबे तो लेके आ रहे हैं। हाँ? जब कहे रहे हो, पहले ही बताओ। जब कहे रहे हो, इधर सुनबो, वनही वाली करबू। वनही वाली करिए। अब वनही वाली करबू। जब सच बात आए, तो सच बात है भाई। ना इनके वाली, ना उनके वाली। तबे तो ना आए, ना आए। जब उनका मन हुआ ना पहुँचे, तबे तो उनका घुघुरी पहले बताओ, एक रात में हुआ जात है। अब हम का क्या गिराए है, ओकर जब हुआ तब तो ये जान ले तो बताए ना चाहिए, कहाँ बताए ना, पूछा ना, बैठा है, पूछा का, पूछा का, के का जाए, अबहीं तक चिउटी ससुरी लाग होइए, जहाँ से अड़ोरे रहेन हम, जाओ देखो। हैं? पेवर भैया गन्ना पेराए रहेन हम। भैया देखा था इनका कितना हैं? आवाज करते हैं बुढ़ऊ। हर साल तो वो देखा था बैठा होत रहेन हम। पेवर गन्ना पेराए रहेन हम, जाने हो? और थक के थक्का दही सारे कहें, सिखरन बनवाए हम, कहें चलो, आई है, हमारे घर के पतोहिए हुए, छोटका हुए हमारे। अबहीं वहीं जहाँ अड़ाए हैं, अबहीं जा देखो, झउआ हम माटा वहीं लाग है। इतना तो हुआ है। हाँ। जा, जा, बैठवा लिया इनसे। अरे, करवा लिया भाई, जाओ, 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 करवा लिया भाई, जाओ। एकदम से वो ना, एकदम से वो। हाँ, एकदम से। ना अपने करिए, ना दूसरे करे देंगे। बहुत काम बा। जात है ये, बैठवा हाँ। ले, तोहार कटिया, पिटिया हाँ, हो जाए, हो जाए, हो जाए, हो जाए, सब हो जाए। भैया, ये वो हाँ, भैया। हर साल हम बेरन बैठा नहीं, नहीं, बस ठीक बा, बस आवत हन, बस वो कतरी के बा हो, ये मझली आएगा रही राजू नहीं के, एकदम ससुरी जौन बा, का बताई दी, एकदम कच, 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 कच करे लाग, मूड खराब होई एकदम से। कोना गोड़े है? ज्यादा बोला ना, रहा तो भाई यही है, जान ले, खेतन के लगे तुका मारा, पता है। हाँ, मारी है, अब देखत हो भैया, ये जमाना आएगा बा। कैसे कहा था कि वो मछली आ रही कि चाइन के बा? का बताई दिए हम? हाँ। अपने घरे ना बतलाई हम। अपने घरे तो ई बतलात है कि आ रही कि चाहन के बा। और का के है? जात है, जा। चला, चला। चला, का बोरानी एकदम मुंह खराब करी, का करे, ये मन कहत है का गिरा के मारे बुढ़ौना का। अरे चला। हाँ, एकदम है वाले हाथ कह दे बा। एकदम देखत है भैया, ये गंदे नरक मचाए हो बुढ़ऊ हो। हाँ, ये बुढ़ऊ हो, मारे वाला काम के है कि ना के है? हमारे सब ये जान ले, दूसरा के जाए के रहा है, गए ना इनके मारा। अब यहाँ आए हैं, जान ले, मना ही कर हिंदू सर। का चुप रहा, बराने मार ये जान ले। उनके क्या कहे रहे ना बेचारा, क्या कई दिन से दौड़ दौड़ आवत रहे हैं। और उनके क्या ना